ये तो फोन पे ले आए। कस यार, फोनवा का करे तू काट देता है? कौनो काम करते है यार। तो कौनो काम करत रहा, हमरो एक काम कइ दे अब। कौन काम ता कइ दी? जैसे तू फोन काटत है, हाँ। उ चक्कू हमका दे दे। अरे राजू, हमका प्याज लहसुन काटे का है यार। कबे फोन हाथ से काटत, चक्कू से? हाथ से काटत रहे हैं? और नहीं का? कहाँ वहीं ये निकल गया तू दोपहरिया में? का करी यार, कौनो काम धाम है ना, ऐसे घूमे टहरे निकल गए। अबे पगला, दोपहरिया आवा मनावा जाए पार्टी कई की। सही कहता हो। 200-200 मिलावा। दुई जने में का होए? दुई जने में ना यार, अभी दो तीन मिला और बटोर लेम ना, उन्नो 200-200 दे देंगे। अच्छा, कतक पार्टी करबे? ये प्याज रोटी। अरे बहुत महंगाई चली है भैया। मतलब तो 200-200 रुपये लेवा प्याज रोटी खियउबे? अरे यार भैया, उहे में लहसुनो डाल देब, नमको डाल देब। तू हमरे जले प नमक डालत हा। सुनक बाद तो ऐसे खून जर गया हमार। अरे तो यार पगला, हुई हलवाई के तो देखा हुई 400-500। हलवाई? हाँ। चार जने पार्टी करता हूँ, प्याज रोटी हलवाइयो करता हूँ। तो अउ का, हम तो अच्छा खाना थोड़ी बने पाओ, हलवाई रे बढ़िया बनाई दी। मगर तोरे दादा ना करब, जानते तू, तोरे दादा पहलू बंडा हाँ। हाँ तो और कहाँ हलवाइये मिले तोका? बहरवा से कह लेब। थैत साला, का होई ये तो दादा ना करता हाँ। ना हो तो दादा के कह ले यार। दादा ना कहो, दादी का। 50 रुपये प्याज लग जाएगी, 1 किलो आटा सान के सबका खिया देबे। पहले एक काम करा। हाँ। आवा चली लौंडे बटोरी तो, तबे काम होई पाए। 400 में का उखड़े यार, उतना हलवाई ले ले। चला। चलावा। अबे घरे का चलबे, हम तो कहते आवा ही बैठ के फोन लगा लियो जाए, जल्दी से बुला ले। आवा फिर फोन लगावा जाए, आओ। बैठा। का? राम लवट के लगावा। हेलो। हाँ, कहाँ बाटे बे? खाना खाता यार। अरे त खाना छोड़, बहुत जरूरी काम है यार। अगर जल्दी आई जाए, 5 मिनट के अंदर आई जाबे ना, तोका लाभ उठावे के मिल जाए। अच्छा। हाँ, दौड़ के आवा जितनी जल्दी होए। आवत है। खाना छोड़ दे। आवत है। आवत है। हाँ। अबे वो आएगी। ओ, खड़ो, खड़ो। अरे देखा बैठा, बैठा, यार। बैठा, हाँ। बैठा। पहले बैठा तो। अबे कितना बिना हाँफत आता है। अरे दौड़त किया ही, कौन लभवा है? लभवा कहत ही, 200 देबे? ये लाभ है? और कितना लाभ? हमार खाना छोड़वा दू, वहीं चप्पलो मुँह ना देख पीट देता है। अरे तो पगला, दोपहरिया मनावे खातिर पार्टी होए। समझा? हाँ ठीक है, का बनोगे? इनका बता बे, कितनी अच्छी चीज हमसे सोचे ही बनवा के। बकरा बनवाया, ठीक है? तू हुआँ तक ना पहुँच पाया। उहुस नीक चीज है। आउ का, बता बे। वीआईपी चीज। बता। प्याज रोटी। 200 लेबत प्याज रोटी खियउबे? अरे तो यार पगला, हुई हलवाइये उनको दे का है। इही दुई तीन जने में हलवाइयो करिहे, बहुत नीक खनवो बनत है जाना प्याज रोटी। अरे तो यार इनका समझावा, हम तू अच्छा खाना बने पाऊ। हम तो रोटी वोटी ना बेल पाऊ ना। हाँ, वो तो सही है। और जौन चीन उन वाले खात हैं ना, ये सब तो खात हैं तो मोट मोट भा, हाँ। आउ का? हम तो कितना पातर दूबर ही देखत है। हाँ यार, फिर खावा जाए। हाँ, जा, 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 पैसा लेके आवा, तू जा हो, हमहू चलत ही। हमार पैसा मिल जाए। हाँ, हमरो मिल जाए, तोहे मिल जाए कि नहीं? हाँ। जा, लेके आवा, आवा। तो अंकुर, तो फोनवा ना लागत रहन यार। का भो यार, मुँह ना काहे बिना बनाया? यार राम बरन अस्सी चरण पार्टी के हैं यहाँ, 200-200 मांगे रहन, घरे 100 रुपया मिली है। कतक पार्टी करत रहन बे? प्याज रोटी। तोरे पास 100 रुपया बाटे? हाँ, है। उनसे बढ़िया खाना बनवाऊ। हाँ? हाँ। चला, का बनवाओगे? नॉन रोटी। हाँ, इहो ठीक है, यह है। जाती सामान लेके आवे, हाँ? जा। कबे एकदम चूतिया समझे का? का हुआ बे? हुंगा तो हम सबे लखत है पैसा ले आवे खातिर। हाँ। हियाँ घूमत है। घूमत ना आए हम, तोहे पार्टी में ना उबे। काहे कबे? तोसी वीआईपी खाना बनवावत ही। कितने वीआईपी पार्टी करता है? तो प्याज रोटी बनवाया ना? हाँ। नॉन रोटी बनवावत ही। नंबर एक का खाना है। हइये ना है। वैसे कहते हम खिलौबे? नाही, ओकरे घरे वाले कहे दुई जन से ज्यादा नाही। चला ठीक है, चलते ही। चला। ई यार फोनवो ना उठाता है, पता नहीं का करता है साला। अबे का भा बे? अरे यार, वो बहुत खराब आदमी है। का भा? साला धोखा दे देस। बतिया का भा यार, तू हमका पहले ही ना बुझावा। हम तो प्याज रोटी के पार्टी करते रहे, ओकर केउ मिल गया नून रोटी के पार्टी करे वाले। दो ही पार्ट में बट गए। गजब का आदमी है यार। भरोसा करे लायक ना है। आवा उन्हन के देखे हुए, खिड़की से झाँके हुए का बनवत हैं। हाँ, उन्ने खाइए तो मुँह तकवा ना। आहा, एकदम बेशरमे का। सही कहत है यार, बेइज्जती फील होए। छोड़ा जा, तो 200 में का करबे, 400 में यार, हलवाई के देब कि हम तू बनाऊ खाब। हलवाइयो भरे के तो ना होए। 400 ना? और का? अब चलिए एक आध दिन और कभो देखे होए ना। चला।